पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। एक आदमी के यार ऑपरेशन हो जात रहे, और ऑपरेशन वो आदमी का दमाद करे वाला रहे, उनका दमाद डॉक्टर रहे, तो दमाद उनका ऑपरेशन करे जात रहे। तो जब ऑपरेशन थिएटर में ले जा गए, तो वो आदमी कहे लाग अपने दमाद तेने कि बेटा, यो ऑपरेशन सक्सेसफुल होइ जाए के चाहे, इका तुम ध्यान रख्यो। और अगर यो सक्सेसफुल नहीं भा, बाई चांस हम मरियन, तो तुम्हरी सास कइहाँ तुम्हरे तीर सारी जिंदगी रहइ के परी, तुम्हें वही देखभाल करिहो। फिर का रहा है, ऑपरेशन सक्सेसफुल, बचि गए बुढ़ऊ। तनको अगर गड़बड़ा जात, तो उनके माथे भी एहसास पर जात, तो पूरी अपन डिग्री जान लो लगा दिहिन, वो आदमी के बचब, जो उनका ससुर रहा है, उनका बचा लिहिन। काहे मारे? सास गले पड़ जात भैया।